अरे मोरे राम रे, ए छोटका, अरे उठ जा तू बहिनी। भगवान अब निकला नाहीं हन, पर फूंक देहे हन, ऐसे लागत मनई बर बुताए। एक तो या झोला बनाए हन खटिया, कई दइया बोल दे कि मनई बोलाए के उंचवाए दे। का भगवान, का चाहत है, दुनिया छोड़ देई? नाहीं कहा तोहरे मनई होई जाए, दुनिया छोड़ दे, तोहूँ जुड़ाई जा। फूंक देता है एकदम दिन दहाड़े, मनई बर बुतात हन, मर जात हन सब। इतनी गर्मी नाधे हया, का चाहत हया? का करबा, तोहरो गलती थोड़ी है। दुनिया बाग बगीचा काट पीट के हटाए फटाए देत बा, त घाम न होए, गर्मी न लागे, मनई मरही न जीही न, त का होए? अँखिया में पसीना चला जाता। ए छोटका, उठा यार, तोहउ गर्मिया में का जनी कैसे सोए हो बहिनी? ऐसे भल त हमार नैहर रहा है। का भा दीदी? अरे बहिनी, तोहरे गरमत नाहीं बे? गरमे का त यार, रात भर ही गर्मी रहा, देखा तो कुल पुटुर पुटुर है, देखा यार कितना मौरी होइ गवा हमरे। अरे मोरे राम हो, अरे अच्छा बा हमरे घर में अमहौरी ना निकली बे। अरे मारा सरबस रुपया खाई खाई सब हग देती हन, और इन्हें कहती हन घरे में एक एसी लगवाई दे और बीमार हो जाब, ओकर दुगना तिगुना फूक देइहैं। अरे भाई, हम अपने नैहरे भल रहे हैं, झूठा चली आए हैं। ये तो बंधन बाँध रखी, साड़ी पहन के रखा, साड़ी पहन के रखा। अब कितनी गर्मी पड़त, अब देखा तो हाथे में फुटुर फुटुर कुल दाना निकलत यार, कुछ समझ में नाहीं आवत है। तोहरे कुछ ज्यादा ही दाना दूने निकरत बा ना? बहुत तेज की एकदम काव बताई, ऐसे रतिये कनवो कलबलात रहा बहुत तेज। देखो बहुत दर्द होत यार। अरे बाप रे, पाउडर नाहीं लगाऊ है? लगाए तो पाउडर रतिये लगावत रहे, उठ उठ जवन हो, इतना चहचहात रहा। एक तो भगवान कसम से बतावत है, अगर उनके तो आँखी में पानी ही ना आए ना, काव चुआवई। कहाँ से पानी रहे? आँख फूके आन इतना, ऐसी इच्छा मार डालन तब एक और से। अरे मरते ही तो हैं। यार, एमन का तू बैठी हो, हम तो फंस गए, धत। फंस गए, रोज कहा, कह देंगे बोले हैं। अरे यार, हम तो यूं घसकी जाती है, काउ बताई। पड़ोसी से कह देंगे बोले, कहवाए के खटिया उंचवाए ले। यार, हमरे कुछ समझ में ना आयो, इतनी गर्मी कैसे बर्दाश्त होई? हम तो कहत ही ने, लड्डू मंगाए ले अगरबत्ती। भगवान कहाँ बान, उन्हें बोलाए के पूज देतू, हे भगवान, रच के रोइ देता, रच के धरती भिगाई देता, तो थोड़ा सुकून मिल जाता है। बहिनी, वो जलव देह पे ना पिघले वाला है, ठीक बा? अरे, हल बिना डोलावा राजू। एक तो हम तो कहत ही है ना, देख तो रह तू, एक आध महीना हम चली जाइत नैहरे। चुप रह, हमहू जाबे नैहरे। अरे, तो दोनों जनी जाब तक घरा कैसे का होए? घरा भाई, हमें जब जियब तब तक घरा देखब। तू एमन बड़ी तेज हऊ, हम चली जाबे, तोहरे ना त बतावा, इतना हमरे कुल दाना होइ जाती है, हमका जाए के चाहे, तोहका जाए के चाहे। नहीं, हम का चाहत हो, हमरे फुट के निकरिए, तब हम नैहरे जाई। तू तो बड़ बड़वा रहू, गाँव देश घूमू ले तू, हम तो यहीं घरे में सड़े पड़त है, हमका अकेले। चुप रहा भाई, बिना मतलब लड़ा वड़ा जिन, गर्मी के चक्कर में। बहुत हालत हमार खराब बा, कुछ बतावा हमका जुगाड़। हमका जुगाड़, जुगाड़ ये बा, चला सब जने अपने अपने नैहरे भाग चला। तो के बनाए खियाए? के, के? जे बा। जे बा त आपन बनाई खाए। चार चार ठे लड़किया लइके चली जाबो, उहूँ भौजइया बा, ओकरे नाहीं गर्मी लागे, उ ना भाग जाए नैहरे, फिर चला उहूँ रगरा। नाही, कहाँ से भागे? उहाँ एसी लगी त कहाँ से भागे? एसी लगी बा। अब एसी लगी बा तब जान तू, जौन शादी पहिले मजा रहत ना, उ शादी भए के बाद मजा नाहीं रहत है। अरे कुल मजा रहत भाई, कवन हमेशा का हमेशा, हमेशा लिए बस एक बहू है। अबे हमार नींद पूरा नाहीं बा, हमरा नींद आवता। का जनी कैसे तू गर्मिये में सोवत हऊ है। एक तो पेड़ ऊख पहिले देखत हऊ कितना रहत रहा, इतना गर्मी नाहीं पड़त रही है, जानत हऊ? हमें पेड़ रूख जिन देखावा भाई, चला चाय साय बनवा पी जाए, बताई जौन हो। के बनवाई? अब दीदी, हमार तबीयत खराब बा, चूल्हा बारे के पड़त यार, देखा तो हमरे कुल दाना पर बैठा, अब चाय बनाई कम से कम। चुप रहा भाई, हमसे कुछ जिन अड़वा, ई गर्मी में बताए थे, हमें ज्यादा अड़बू तो हमारे लग जाए रिस। तो रिस लग जाए तो का करबू, काम ना करबू? नहीं भाई, कुछ काम धाम ना कर। कुछ तो हाथ बटाई लेवा करा, कुछ तो थोड़ा बहुत कई लेवा करा। एक तो भगवान वैसे फूके परा है ना। भगवान फूके परा है, भगवान फूक दे बर जाए, हमार मूड खराब होती है। इतना बताओ, अब अपना तो अपना सियान है, हम सब लड़कियन बेचारन का हाल बा, अभी तक लड़कियां सोते ही हैं, एक तो रात भर नींद नहीं पूरा। एक तो हमार बिटिया कॉलेज कहा, "मम्मी चल नानी किहाँ, चल नानी किहाँ।" अब बताओ का करी? कई दिन नानी किहाँ भाग भाग रहा। एक जने कहे कूलर लिया के रख दे। अबे पूरे 3 महीना गर्मी पड़े, 3 महीना पड़े, कब तक तू नैहरे भाग भाग रहबू? अरे भैया, 3-4 महीना हूँ बिता के तो भैया। तू जा, हमार मन से तू सुने नैहरे जात है तू और बरबुताए। एक लिया है डुगडुगहिया पंखा, वो ससुरे के ओकर हवा ही न लागत। रात के उठब अपनी ओर घुमाउब तो देखब कुछ देर बाद देखब वो अपनी ओर घुमाए रहेंगी। तो का करबो, जाबो? का करब, न जाब त भैया मरे थोड़ी। गरमा त जानो। हम तो कहती देख हमरे पिठिया में महुरिया बा का। देखी। बहुत खजुआत है। अरे हाँ यार। बहुत बा ना। तबो तू ना समझती है, वो तो हमें बतावत चुप रह भाई, हम पाउडर लिया दे तू। हाँ, सही कहो तो पाउडर लगा दो। तोहार दुल्हा का करत, ना मंगाई पावत? दुल्हा करत ये, दुल्हा हमरे लगे हैं, सार बाजार तू घूमे जा, तू ना लिए पाओ तू। चुप रहो, हर चीज खाली हमरे ऊपर ओढ़ावत हैं। ए भैया, हम तो बैग वैग पैक करब, निकरब यहाँ से, जानू नहीं, कुछ बनवा नाश्ता वास्ता खाए, कई वेली जाई हम। ए भैया, इतने गर्मी में हम आगी जलावे ना जा, जा नाश्ता करे एक बार रास्ता में कैलो हो। मतलब तोहार हद है हो। हद नाही, परेशान है गर्मी से यार, तोहरी कैसन हद देखात है। अब अच्छा का तोहे खराब लागे। अच्छा जा, तब तक पंखा ले आवा, लगाओ तू बाहर मा। नाही, हम ना लगाई। फर्राटो ले आवा यार। नाही, जा, हम जाते अपन दूसर काम कर ले, तू जा पहले। फर्राटा लेके आओ, जा पहले। कहाँ से हम लेके आए? लाइन जोड़ा बुआ ले आई तो यहाँ फर्राटा लगावा। हाँ, तो ले आओ, लगाओ, लाइन नहीं भी है तो का बाहर में? लड़किया मा सोवत है ना, फर्राटा थोड़ा लेके आए। बा, दोपहर ला लड़किया सोवावत न, कहीं उठाई दे। आप जैसे तोहे दुख पीड़ा होत ना, वैसे लड़किया ना हुआ, लड़किया ना गर्मी से परेशान है। तोहे एक बड़की माई ना बनी हऊ दीदी, जब तक तोहे मुँह तोड़ के जवाब केहू देत नाहीं ना, तब तक तू चुप नाहीं रहत। तू तो खाली हमेशा लड़ाकू विमान भई रहत हू। लड़ाकू विमान। हमेशा लड़े बिना तैयार रहत हू। जा, तोहार करतब वही बाटे। करतब का बा? अरे मोरी माई रे, का भगवान, तू तो तू लखे हमरे घर में देवरान एक उ नौटंकी मचाए रहत हमेशा। कम से कम ठंडा मौसम करा, हमहू जाए कुछ काम धाम कराई, जीव हमार वैसे नहीं लागत गर्मी में। फूंक दे, आग लग जाए एक ओरी से। इतना गर्मा त मम्मी नानी के यहाँ रहिन त अच्छा लागत रहा है, तो कोचिंग खुल गवा। मम्मी। का? चला नानी घर, यहाँ ना अच्छा लागत, गर्मा ता। आए बिटिया, हमरा गर्मत बा, काऊ बताई। चला नानी घरे, वहीं एसी बा। रहा तऊ, जो तोरे बाप हन, कहे रहा दे नहीं आवे, आवा ओकरा रहन पियावे भी ने। लड़का चला, यहाँ गर्मा ता। काऊ कही बिटिया, हमरो तो मन कहा चले के, एक तो तोहरे देखा तो कितना घमौरी निकरी है बाबा। इतना गर्मा ता। गर्मत ना? हाँ। चलबे करब, का करबे करब, इतना गर्मत बा बहिनी, परेशान हो जा, हम तो हमें परेशान होते, तो हम सब परेशान हो जाते हैं। घमौरी कभो निकला ना रे, पूरा फुट फुट देखा फतफताई गया बाबा। चलो ना, घाम हो जाए और गर्मी। अब वहाँ चली? हाँ। नहाए वहाए ले, जा नहाए के फट से तैयार हो। हाँ, हम नहाए भाई सबर में। जा तू फट से तैयार हो यार हुआ, निकल चली। देवरान हमें का रोकी ही, उनकर मर्जी हो, जाए चाहे जिन जाए। भैया हम तो जाबे, हमें लड़कियन कितना गर्मत बा, परेशान हो जाए कि ना, बीमारी ऊपर से इतना गर्मी में। नहा बिटिया फट से, हम कपड़ा उपड़ा रख लेते हैं, ये गर्मी में भैया बिल्कुल बर्दाश्त से बाहर बा। अरे मोरी माई रे, इते जवन झूला में हमें बैठाए दे हैं, इनकी पूछा मत। अरे मोरी बाप रे बाप, वाह, यही में झूला कराई। अरे मोरी माई रे, गर्मी। का बिट्टी? अरे नहाऊ हो कि नहीं? हाँ, चला। नहाऊ नहीं? अब वही नहा। मतलब तोहे इतनी जल्दी लगी बे यार, अब तोहरे इतनी जल्दी लगे, ननियोरे चले के बा। हाँ, हम टंकी में नहाब। उहाँ टंकी में नहाबू? अरे मोरी माई रे, काऊ कही बिटिया, हम एकदम परेशान है। एक तो तोहरे बाऊ हन, पता न कहाँ घूमत हन, जाए घूमे तो नहीं। हम सब चलत हई ना। चला। निकली? हाँ। मतलब कूदी हऊ चार टांगे तो हो ननियोरे। हम काऊ कही, हमहू वही नैहर में नीक लागत है। पर का करी, तोहरे बाऊ जोन है ना, खींच लिए, बोलावत हैं, "आवा, आवा जल्दी।" चला तब निकली, चला। चला, निकला, निकला, निकला फटाफट। बेटी बढ़िया, बढ़िया। अरे, अरे, अरे। ए, कहाँ? का कहाँ? कहाँ जा तू ई बैग उग लेके? जहाँ से बुलाए रहे, चली आवा जल्दी से, काम बा, वहीं फिर जाता ही। इतना गर्मी में हमें मरे थोड़ी बा। तो एजा के देखी फिर? एजा तू देखा, तोहर घर है, तू समारा अपन। एक तो से ना एसी लगत बा ना कुछ। यहाँ साला खाना वाना खाए खातिर उतना पैसा ना तो कि एसी, तोरे बदे एसी लगवा दी। हाँ, तो जब तोहरे एसी लग जाए तब हमें आओ, हम नहीं आओ। इतने गर्मी में मर ना, लड़कियन के देखा तो कितना बड़ा बड़ा दाना निकल आई बे। हे रानी, जिन जा। रानी ने राजा, अगर रानी बने के रखा को तो एसी लगवावा। अच्छा ठीक बा, लगवाई देम, अबे रहा ना, बाद में लगवाई। जब लगवाए तो हमें फोन कर दिए कि हाँ रानी, एसी लग गवा बा, त हम चार टांगे कूदत कहीं चली आउब तोहरे लगे। ना मनबू? अरे पागल, हाँ, हम तो मरते ना, लड़के मरता नहीं। हम नहीं मरे थे इतना अरे गर्मी तोहरा में। आदत पड़ गयो बाबा। आदत पड़ गयो बाबा। अच्छा लावा, पसीना पोंछ दी। रहा दे पसीना पोछे, कितना पसीना। ए रानी, हाँ, रहा दे। खाना वाना के बनाई तब? खाना बने के राजा तू खाई लिहे। जाना हम मर जाब। हाँ, जब हमहीं न रहब, त के तोहर खाना बने के दे? हे बिट्टी, तू जिन जा, जा, घर में जा। जाबे। ए, जिन जा, तू जा ना घर में। जाबे। बिट्टी के मतलब सिखाई देहू कि तू चला। बिटिया के हम ना सिखाए, बिटिया खुद दौड़ी दौड़ी, "मम्मी चल नानी किहाँ, चल नानी किहाँ।" हमरे नैहरे इतना सुविधा बा, एसी, कूलर, पंखा हर रूम में। और यहाँ ससुर के सरी जाता ही। अच्छा, कूलर लगवाई दी। कहिया लगवउबा? कल ना, परो लगवा देब। जब परो लगाई दिहे, ओकरे बाद हमें फोन कइ दिहे कि हम लगवाई देहे। और लाइट तो यहाँ रहत नाहीं ठीक से, जब से इलेक्शन बीता तब से लाइटे गायब रहत है। अरे तोहरे बदे हम इन्वर्टर लगवाई देब। और जब कुल लगवाए लिहे तब हमें तू बताई दिया, हम आई जाब अपन लड़िका बच्चा लेके, ठीक बा? चल बिटिया। मतलब मनबू ना? अरे काऊ मानी, तू चलत रह, हम आवत ही। काऊ मानी? ठीक बा, जा हम लगवाई लेम तो तोके फोन करब तो आई जाऊ। हाँ, जब लगवाई लियो कुल व्यवस्था हो जाए, गर्मी बिल्कुल हमें न लग जाए ना हमरे लड़कन के। अच्छा ठीक बा, केहू आए बा कि छोड़े जाए के पड़े? तू रहा छोड़े जाए के, हूँ नौटंकी करबा बीच चौराहे पे, हमें पसंद ना आवे नौटंकी। ठीक बा, हम लगवाई लेब तो फोन करब तो आई जाऊ जल्दी। और बने खाई लियो, हमें चिल्लाए जिन बार बार फोन करके। ए, मत जा यार। का मत जा? मत जा, बहुत गर्मी बा, हम खेत रहा। बिट्टी बाई की लई भागी गई हो हरिया। अरे बहनी, जात है नानी अपने नैहरे, कब्बे हमें जिद मचाए, "मम्मी चल नानी किहाँ, चल नानी किहाँ।" अबे जानते हो जल्दी ही आए हैं। अरे रुक जा तू 4-6 दिन भैया, हमें जाए दियो तू, तब तू जा तू। अरे बहनी, हम तो कहते जीव बचाओ को भाग चला अपने अपने नैहरे, जहाँ पंखा एसी कूलर के व्यवस्था बा, नहीं ते मर जाबू बिना मारे। का हो भैया, ऐसे हम सब कब तक नैहरे भाग भाग रहब यार? तोहका समझ में ना आया, देखा सबके घरे एसी पंखा चलत, ये तू सब कम से कम एक के कूलर ही लिया एक धई दिए होता। इनसे सबसे कुछ न जुहाए, का कही हम सब घामे घामे करी थे, त तू सब ना भीतर है, बताओ कैसे बर्दाश्त करी? अब ना ही आदत बा। अब हम सब जाब नैहरे, वो सब कही कि देखा इन्हें के नैहरे और ससुरो में कुछ बा नहीं, पता नहीं कौन भीख मंगा के ले जाके बियाह दिए हैं। देखा। अरे तो बदनामी केकर होई, यही सब कोई हमार होई। अरे तो भाई, अब साथ साथ अपने माई बाप तो होए। देखा, दू वक्त के रोटी खाए के तो पैसा बा नाहीं, तो लोगन बदे हम एसी लगवाई दी। तब कहा बिना बियाह कर लिया उड़ के। तो कहत है कि पारो लगवा देम कूलर, एसी ना लगवा पाई तो। बड़ी बड़ी बोली आवत रहा, बड़ा बड़ा फेंकत रहा ना, ई बा, ऊ बाटे। अब पता चली गया, जब भाई शरीरे नहीं सुकून रहे, तो मतलब का बा? भाई, ये दीदी लोग हो। के तरह बताए हम। बरबरा मत। का बरबरात है? हाँ, आपन तू देखा भैया, हम तो जात है, बाय बाय। हाँ, चल भैया, भेंट भाट ले आवा, चली। हाँ। अरे। लंबे, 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 लंबे। बस, बस, बस। अरे सुना ना। का? मत जाना तू, हमें मत रोका, बस। शाम के लगवा दे। अरे तू जब लगवाया तो हमें फोन। तू ढेर दीदी जा, जा, जा करता हूँ। हाँ, जा। ठीक बा? तू के बाय। अब दीदी ए, जात है ना। ए, सुना ना। हाँ, जा सुन भाई, का करे के गर्मी भड़का दियो हमर मेहरारू के। तोहरे मेहरारू का करे भड़काई? अब गई ना, अब जाई जा, अब आज नहीं बिहान हमहू चली जा भाई। रुका, हम छोटका के फोन करके मना कर देते, देखते तू कैसे जात हो। अरे तू मना कइ द्या, अपने मेहरारू छोड़ दिया तो हमका हम फोन करते हैं अबे छोटका के, रुका। हाँ, जा, तो देख ले, हमहू चलते ही अपन तैयारी। अब हमहू ना चलते ही बतियाब उनसे फोन लगाई के। ओ चली गई तो काम ये रहा, मरे बिना खटके का जवन हो गए। मुँह बताइ देत हई ना। इतना गर्मी, इतना गर्मी, एकदम हालत खराब हो जाती है। अब ये घर के मनसेधुन के लिए कौनो असर ही नाहीं पड़त है। उठौता जल्दी। हेलो, हाँ, ठीक बाटी, जरा जुड़ा जैसे बाई ठीक ही बाटी। का रोबात है? ओहर तोहार भौजी सज बज के गइन नैहरे। आए जइहीं न त का करिहैं, या जई जर के मरिहैं? इतना आग फेंकत या घरे में, न एक कूलर बा, न पंखा बाटे। तोहरे से कैसे कमाई आग लाग रहे, त का करही मेहरारू, मरही क्या? अब तू सब जिंदगी भर वैसे ही रहा है त रहा, हम सब ना रही है त ना रहा। भाई वो गई, आज वो गई, काल हम जाब। अरे कैसे ना जाए देबा? यहीं आवा रहा त पता चले, संगे रहा, जरी मरी संगे रही त ठीक बा। अब तू अकेले वहाँ एसी पंखा में बाया, हम यहाँ चली, हम अकेले जर के मरी? भाई हमरे बस के नाहीं ने है, ठीक बा? तू आपन देखा, हम आपन देखी। आजकल कुल मनसेधू वैसे ही होत हैं, तलाक दे देबा, दे दिया। बड़का तू ओथा बना है, दे दे त पता लग जाई। उहे न तोहे जेल में चक्की पिसवा देत, कहे का रहा, बड़की बड़की बोलत या। तलाक ही देबा ना तो दे दिया, कौनो बात नहीं। अब वैसे अच्छी अच्छी खबर न्यूज में आवत रहा, अब यह हुआ है, गर्मी से परेशान पत्नी पति को दी तलाक, और नहीं तो यही आ जाए, पति दिया पत्नी को तलाक। तो देखा कैसे रेलाई के जात है तू अंदर। हाँ, तो जितना तहार पावर बड़की बड़की जौन फेंकत है ना, तब दिखाई जाए। सुना, पहिले पति है, अगर हमारा अच्छा पति होता ना, अपने पत्नी के बारे में ऐसे ना बोलता, वो समझ ला। चला ठीक बा भैया, हम कुछ ना जानी, हम तोहरे लगे फोन कई दे, भियान ई जिन कहा कि हमरे लगे फोन ना आई रहा। तोहार भौजी गई नैहरे, तो यहीं हम ना बैठी रहा भाई। अरे भौजी, गर्मी लागत रहत, हमरे नाई गर्मी लागत है, हम दू दू लड़के लेके नाई परेशान होत है। तोहार भैया बैठा हन घरे, भौजी चली गईन, और तू तो हमरे लगौ ना आई है। हम का करब ये कटहर छीलब बैठ के? बस करा, बड़की बड़की फेंका जिन ना, अब तोहार हमें डायलॉग कोनो सुने के नाइन भैया, हम जाती है। ओके बाय। हाँ, का कहा? ए सुना, हमका ज्यादा ताऊ ना दे, ठीक बा? बाय बाय, बाय के मतलब हमेशा के लिए बाय। अब जा तू, रखा फोन। हाँ है ना, हमका तलाक दे दे ही। आय दे दे, बस दे दे, तोहे दूसर मिल जाए, हमहू दूसर मिल जाए। आजकल इहे कुल होत बा, लेकिन ऐसन करब ना हम, तू भले कई लेबा। अब बतावा, गर्मी से हम इतना हालत खराब बा, ना तू हमार हाल लेबा, ना खबर लेबा। मेहरारू मरता कि जियता, जब कभो भी फोन लगाई, हमही लगाई, तोहर तो कबो फोन ही नहीं आए। ते सस मनसेधू के रहे न रहे का फायदा, जब मेहरारू के दुख तकलीफ ना समझे, तो मनसेधू रहे का मतलब बा? जाए जा, हमहू चलती रेडी हो।